कतई तू नाहीं जाबू घर छोड़ के बूढ़ा, कतई नाहीं तू जाबू। बुढ़ऊ के डर के नाते तू घर छोड़ के चली जाओ। न जनी केकर नजर लाग हमरे खानदाने मा, ई कुल का होत है, हर नरदहवा मराए हर बुढ़वा। अरे कहाँ मरि गएन रे, ठाढ़ है। ई बुढ़वा टुढ़वा 60 साल के उमर मा अपन उमर नाई देखिस। अरे कौनो बूढ़ी ठेली से कइ ले होत तो हम नाई एतना उ करित दादा, परी रहित। बकिर तो ई बुढ़वा दादा। हो बुढ़ऊ, तहार मरे क उमरिया आइ गए हो। हे मोटकी, बुढ़ऊ मरे काहे कहत है? हो देख रे दखिनहिया, हम बूढ़ा के ओर से लागित है, बुढ़ऊ का उल्टा सीधा कहत है, और हम कहत ही बुढ़ऊ काहे मरे कहत है। अम्मा चलो, अम्मा चलो, चलो यही लगे हमार बात मानी जाओ तू है। हो देखो गठरी गुठरी लेके कहूँ नाई जाए खा रहा। चलो घरे तू। अरे ई बुढ़वा केकर खटिया निकरे, ई एकरे डेरा नाई लाग बुढ़वा के 60 साल के उमिरिया मा अइसन कइ डारिस। देखा, देखा कैसे अपना खटिया के निकरे कहत है, जब हम कहेनी कि बुढ़ऊ तहार मरे क उमर आइ गए, तो हम उल्टे कहत ही कि मरे वरे के नाव नाई है। जा ये तू बप्पा। कहाँ जाई बिटिया, जहाँ कहू तहाँ जाई, देखत है कुलिन का। हे बुढ़वा टुढ़वा जनम का मेहरा ना खोखा ना खखारा, घर मा हाली जा, अब का दूसर बियाह कर लाए। जब टाइम से एक लोटा पनियो नाई मिलत तो आपन ब्यवत करब कि नाई करब? ई बुढ़िया तोहरे लोग का दिन भर रखावत रहि जात ही। केतना तेलवा डारत ही तरकरिया बनावत का, केतना ननवा डारत ही, केतना मसलवा झोंकत ही, केतना गैसवा खर्चा करत ही, केतना लकड़िया बारी डारत ही चुल्हिया मा। तो अब का करी आखिर? तोहरे लोग मा लपटियान रहत ही बुढ़िया, तो हमार के देखाए? तोहरे लोग तो पतोह होई के एक लोटा पानी नाई देतिउ। एक ठो जो बुढ़िया रहबो कीस, तो इहो नाई हमार वाली करे कि लाओ बुढ़ऊ के देखी सुनी। हो बूढ़ा, देख ले बुढ़ऊ का कहत है। सही बात है, हमरे लोग का तू रखौते रहि जात ही, बुढ़ऊ ध्यान नाई देत रहो तो लाए दूसर। हे नौको, अरे गुण ढंग जानत हिउ, खाना पानी बना लेत हिउ? हे देखो हो दतुली का, इंटरव्यू लेवे लाग नौकी का। पहली बात तो बुढ़ऊ जौन कहत है कि एक लोटा पानी नाई क्यों देत रहा, तो हम पानी देवे करती लइया हई। हम नौकर ओकर बनि के नाई हई। चंपराहा ना केहू का सेवा करे ही, कब्बो ना करिहैं। हे बड़की भौजी, चंपारण जिला बिहार, जानियो कौन ओर से आही? जा दादा, जाना हो, जाना हो। अरे जा रे पतोहिए, तोन्हरे भागी भागी का एकरे पाले परी हो बुढ़िया, तोन्हन का देखे जरत रही और चार चार छह छह घंटा तोन्हन का बुराई हरदम हमसे करत रही। कह दो पतोहा लोग, अरे बुढ़वा आग लगावत है, आग लगावत है बुढ़वा। हाँ, बुढ़वा आग लगावत है। आज पतोहिए कामे आवत ही। यही पाँव, यही पाँव बुढ़ऊ निकल जाओ, नाई तो अब्बा हमरे लोग थाना पहुँची तो बड़ा परिचित होई गा थाना पर की पुलिस। अरे, ऊ कवन परिचय बनाइल हे मोटकी थाना वाले पुलिसियन से? काहे बताई कैसन परिचय बनाए बाटी, अब बस 100 नंबर लगाई था। बप्पा ले जाओ, कौनो बार चोरवाए दे जका ला हो। हे, ई दतुली का दिमागवा सही बा कि नाई सही बा हो? ई बुढ़वा बप्पा ओकर ये सपने लागत बा। ई बिटिया हुआ हमार की दुश्मन, ई का यही पाँव खदेरो अपने घरे दुआरे जाए। हम जात हई, हम्मे छोड़ दे दखिनहिया, हम्मे जाए दे, हम कहूँ बहू बिलाए जाई दादा, कहूँ ताल पोखरा धइली, हम्मे जिए के नाई बा अब। अभी बुढ़वा जिया, हमरो उमिरिया एका लागे। ये बूढ़ा वन्हे तहार उमिरिया कैसे लागी, जहर के सुई कोच देवन के। वनही दहिजरू के नाते जिंदगी भर हमरे मूड़े पर से अचरा नाई गिरा। घर मा बिना खोखे खखारे हाली जाए, तो हम वनही के डर के नाते हर घड़ी ओढ़े रहत रहन। आज तक कुल हमार आदत परि गई कि हमरे मूड़े पर से साड़ी का अचरा नाई गिरा पावत। वही डर, वही डर समान रहि गए जिंदगी भर। तो जाओ गौवा भर में खोल के मुड़वा घूमो। तो बुढ़ऊ, आखिर तू ई बताओ, सटिया वटिया गिरत, तार दिमागवा मकवा चढ़ गया रहा। मने जेका तू लइका आ हवन का हमरे लोग नौकर चाकर रहब का? वो तो कहती हम एक काम नाई करबै, हम केहू के लोटा पानी नाई देबै। तो ओकर अबहीं मोतियाबिंद का ऑपरेशन भा है, देखत नाई हो, पावर वाला चश्मा लाग है, तो का करे? अब कुछ बनाए चोराए दे दे कि यहाँ फतरिंगा चुरई के तो खाए पैबू। ओ देख रिया दखिनहिया, मोतियाबिंद का ऑपरेशन भा है जेका ला है, उनके आँखी से कम देखात है रिया, पावर वाला चश्मा लाग है उनके। कहत है बुढ़ऊ कि वजह तो कुछ बना चना दे दी है तो किया फतरिंगा चुरई तो खाए पैबू। जीजी चुपाई मारो, हम बुढ़वा खाल जानी थे, जान बूझ कर रहिया मा लगवाए दिए वही चश्मा उश्मा कि बहाना पाए रहे, का ना करे पड़े कुछ। चल रे, चल कुल मेरी थाना चल, और हम तिलाक देवाओ, बुढ़वा का हम तिलाक दी, बुढ़वा के साथे हम मनाए रहा खाए, और हमरे नाव कुल खेतबारी कराओ। न दहिजरू के नाती का हम बिना तिलाक दिए नाई रहबाए। ये तनी बढ़िया बढ़िया हमारा कुल पतोह बाटी, आज हमारा आँख खुला। जिंदगी भर अपने पतोहन का दुश्मन जाने न, अब आज हमारा ही वर से हमारा पतोहिए दोहरा दौड़त ही। ये का बुढ़वा टुढ़वा का खवावे का नाते पतोहन का हर घड़ी हम हड़काए रहत रहन। बनाओ रे कुल मिली खाना जल्दी, बुढ़वा भुखान होई, टाइम से बुढ़ऊ खाना दे दे। पतोहिए मारे डर के कुल मिली बनावे। हाँ, तो बूढ़ा इससे जब सजा मिलत है तो आँख खुलत है। ओ अम्मा हो, तुहा कतई नाई कहूँ घर से निकरे खाए, ना तो तुहा नैहरे जाए खाए, ना तो तुहा ताल पोखरा धरे खाए। अबहीं हमरे लोग जियत है, अपनिया जीता है, तहार सौती घर मा नाई आवे दिया। नरधवा लैया रहा कोयली का, तब तो इतना नाई बिगड़ी रही केहू। अरे दतुली, दंतरिया, दतहिया, तै जानत है नरधवा के कला है, बिना जाने बूझे बोलत है और पाथत है। ये कुल करम मनाई करे बाय, हम सुनेन है फोने मा, ओकर बॉस वास कुल मलिक वलिक ओका भेजे बाटे कुछ दिन कत्ती, नरदवा कहत रहा भेज देब, जइहें अपने राही। भागुरिया राह छोड़ दे, घर मा हलै दे। कबगार रससिन भरी रही तो का करे यहाँ लइ आयो? तोहरे दादा का पुश्तैनी बपौती धरा रहा धना, का करे लइ आयो? नहीं भागे यहाँ से। अब पकड़ के वह पौरवा वाला चश्मा अपन घुसियर के बखिया मा लठिया। अरे जाओ तू अपनिया राही, कोटा मैरिज करे बाटी, तू कैसे खदेरबू अन्ना? ए अम्मा, ऐसा ना ये बुढ़ऊ मनिहैं। आओ चलो, इनके ऊपर केस कराओ कि 60-70 साल के उमिर मा दूसर बियाह कइ के लइ आए सौत। हार सौतिया ही जौन मोटका तना फड़फड़ाती हौ। अम्मा, ए अम्मा, तनिक हमरे वरिया ताको तो। हे, तनिक धुधुर देखात हरिया सुतारे, तोरा मुँह ना आए लौकत है दखिनहिया। हाँ, हाँ, अब तू हमरे मेहरारू के दाँजे चश्मा लगवइबू तुहूँ। ए बुढ़ऊ, अपने औकात मा रहो, इतना कमजोरी दाब दीस त बूढ़ा के कम नहीं देखाए लागी। अरे अचानक है, अचानक ऐसा चक्के मा अखिया चौन्हियाई गरिया, दखिनहिया साफ नाई तोर मुँह देखात है। चल रे दखिनहिया, पहले कुल काम छोड़ के बूढ़ा के चश्मा लगवावा जाए। बुढ़ऊ ऐसा बवाल रही तो हम रहब नाई बाऊ एको दिन। तू ऐसा रहती है तो वो पता है। हाँ, हाँ, कुल पतवा तुही रही, लोग तो लगाए बैठी हो। जाइत हब्बा आजा मन के नाव कई देबे। हाँ, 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 अरे बा, मरेन रे, हार्ट अटैक होए वाला है, ले चल अस्पताले, ले चल, मर जाबे, ले चल रे दखिनहिया, बला कुलिन का, ले चल, खटिया कहाँ है? अरे ला दे रे, ले चल, हार्ट अटैक हो जाई बुढ़वा, दूसर बियाह कइ लेता था, मरा वाली है हम। आ ये तू बुढ़ऊ, अगर बूढ़ा मरी गई तो कसम खाई के कही तो बाटी मार डारब तुहां। ए जिज्जी, जा वहाँ खटिया पर जौन ओसरवा मा बा, हथवा से बताई था लइका हो तो, चलो बूढ़ा के लाद के लइका अस्पताल मा दादा। आ हो दतुला बहिनी, दा चेर खड़ी ना रहो, नहीं बूढ़ा मरी जहे तो और नरक होई। देखो सौतेली सासु आई गई। चलो दादा, चला।